बस करी, ज्यादा न चोराई, नहीं तो हमसे उठबो तो न करी इतना गोहरी। हैं, कैसे बोलाए के उठवाई? ए भगवान, बताओ। अरे बाप रे बाप। अरे घरे के मनई कुल जर गयन, जर गयन, जैसे जना त मनई गयन आए बायन। हाँ, बताओ, सरसों फैला दे गई ना, ना कहलन कि दवाई के लिए आए तो कम से कम एके ओसाए ले, कुल कर ले, ई कुल कायदा करे के ना करत जइहैं। बस कायदा कि खाए के, बेचे के सरसों फरसों, इहाँ कुल कायदा करे के बड़ा तेज करत जइहैं। हाँ, बतावा, इतना कचरा रहा ना, ना कहत जात हैं कि एके ओसाए ले पंखा लगाए के, हम कब ले एके ओसाई रहे से, पछोरब। एके बुढ़वा भगवती के लूटा हा त अब मलिकाना चोदाला, मलिकाना ओकरे मलिकाना में आग धर जर जाए। अब आई कत्ता से ना मरद बिला त आई कही दुल्हनिया, दुल्हनिया। अरे पतोहिया, ये पतोहिया। तोरे लाज ना लगा था, पतोहिया गोड़ धर छुआ था। अरे तो कैसे बोलाई? हाँ, छुआ जिन, छुआ जिन हमें। अच्छा चल ठीक है, ना छुआ तोके। अच्छा, ई सरसोईया पेरइबी काहे आज? ई ना देखा था बा, ओ खेते में से लेके आए हैं हम। हाँ। ई ना सोचला है कि ई कैसे कैसे ओसाई कि सूपे सूपे कितना बनाई। ई ना करक ते पंखा लिया दे जाए के उनकर केहू के मांग के। अरे उनकर पंखवा बिगड़ल हो, कहाँ से मांग के लियाई? केकर? और कैसे मांगी हम? केकर मांगी, केकर मांगी? अच्छा, चफनुक पंखवा बिगड़ल हो। चफनुक पंखवा बिगड़ल है, हाँ। तब वो हिकनुक पंखवा बा, आ? हम देख हिकनू से बोलित ना। ना बोलता, चारों ओरी बिगाड़ कैले, चारों ओरी सबकरे मेहरिन के देखबा त बिगाड़ ना होई। सुन, तई हम्मे ना पेराई के एक शीशी अलगे से निकाल दे, हाँ, तो हम हाँ, कपारे पे लगाई। अरे हमरी बप्पा, हाँ। इनकर देखा हो, बुढ़िया त ई ना, जैसे जनाता कि अबा जाबा माउर बांध के कहो दुआरे, जब बुढ़िया मर बिलाई गई, तब ओकरे लगे का जाबा? जौन है, तोनहना के देख के तो हम जियत हई, हाँ, आ तोनहन जब ऐसे कहबी तो हम कैसे जियब रे? उहा गीतवा भौजाई के अपने देखावा जाबा का? हाँ? आ छोड़ती ओके के देखाई? आ चुप रहा। हाँ? ओसे मठुरा मठुरा बोलबा, ओसे बतियाइबा। जितना मजा पतोहुन में हो, उतना बुढ़ियन में ना हो। ये देखा, चट्टा दिना लगा दे बुढ़ऊ, अगर ऐसे फालतू बोल रहा था। समझत ना अच्छा, हम बनाए ना, अब बनाए के दे, दे हम सजवा के ले जाके पेराए दे। काहे के ना पेराए देबा? पेराए देबा, हमरे पेरवैया ना है, करत के दइया तो ना है, इला की पेरवा दे। चला, अच्छा, दे हम पेराए दे भाई। तो हाँ, जब जैसे हम कह दे हैं, वैसे हम पेराहू भी दुख तो है ना कहा, समझा? अच्छा, ठीक है, एक शीशी तेलवा दे दे। ठीक है। हाँ? हम जात है तब। चला, ठीक है, हम जात है। हट, हाँ। तू जा। जा, यस का तू का लेत हम जात है, ये देख, बड़ा घाम लगा था, चल सझवा के बेला पछोल ले। अरे, हमारे जब देवरान जेठान हमार तान के सुतल बाइन, तो हम अपन जौन जहन्नुम नाई, उससे तो से ना मतलब, जा। अच्छा, एक शीशी तेलवा दे दे। शीशी ना, आग भरा दे दे, जला कि ना। अरे, दे दे, पता जा, बुढ़ऊ ना, ओहू चकाई मार दे, तो हम बता देत हई। अब तनिया, उ से तेल आना है। इनके लाज ना लगल है कि ये सब खेते में कैसे, कैसे लियावत है, करक दइया केहू ना लौकत, लेवक दइया बुढ़ऊ आवत हम शीशी का तेल लेवे। हाँ, तब तो गीता बूढ़ा से जाए के नजीर मिलावत रहला, आज कहाँ भुलाई गइला? लेवत की दइया आवत है, जाओ नहीं से मांग ला, त हमसे का मांगत है? देखत ना सजिन तान तान सुतल है, चलते देखत है कि देखी का करत जात है। ई नाय कहतेन कि गोरू जवन हो के कोयर सोयर नाय दे, पानी नाय दे, आ? इतनी बड़ी पड़िया होई गइल, अब गर्मी आई गइल, ई नाय कहत हन कि धोए धाए के ऊ कह दे। बतावा, कोयर नादी में नाही बा। अब बतावा, हम गाँव से आए, हम ओकर रहला, चिथरुआ बहू के बेटवा भा, ललुआ बरही में से आए। अब हम छपटियाई के कोयर नाई पानी, माई लोगन से घरे में सूतल हैं, आ? अपना तो छाए हैं, पंखा के हवा में हैं, आ? बतावा, हम का बताई, हमार जिंदगी एनहने से एकदम उबियाई गइल बा। बुढ़वा दजरक नाती का जानी कहाँ गल बा, मरद बिलात बाटे, उभव नाई के हाँ पड़िया सड़िया धोए, धोए अरे धाए के। का भौजी, तो ये जन ये पड़ियवा से परेशान कैले है। का करी, पड़िया धोआ के रहला, मर जाता तो नाई कहता कि पड़िया निचाट घामे में चल, एदे पड़िया धोवाई तो का ओकरे चिंता भी है। हाँ? और रहल है पतोहिया, हाँ। सरसों बनावत रहल है। तो हम कहत हई, एक शीशी तेल हमहू के दे दे। हाँ? तो तू मांगा जाइए, तोहर जांगर जरसुल उगल रहल, हमरा सरसों जाए के खेते में काट दे, झुराई जाए, दवाई जाए, खूब पेराए, पेरा रहल कुल। अरे हाँ? का पेराए के ले लेई? जाथा मंगनी मांगा, आज मांग के लेके आवत है, कल ताना मेना मारे, उघाव चला। फ्री का मिला था तो का करे, मेहनत करी। अरे, दशरथ नाती तो पड़ुआ ना ताल का तरह पी जाबा। अरे, का बताई भाई, किस्सा हो कि फ्री का पावा ताल कतरा पी जा। हाँ, भले पड़न फेंक दा। गई चरुक नाथी नहीं, मंगनी जाथन, बिटिया पतोह सबके घरे घरे मांगे। जौन इतना ठाट खियावत हो, कितना दिन खियाइबू? हैं? तो बिटिया पतोह ठाट है, कुल के भगाई दे घरे से, दई जरक नाती भगाई दे घरे से। हाँ, ई बात तो सही कहा। कुल तो ठाट है, भगा, कवन बच्चे बाइन, एक्को बाइन। चला, अच्छा, कौनो बात नहीं। हाँ? हो अम्मा, इनसे का बतियावत हो? का बतियाई नहीं इनसे? ये का जानी कहाँ से, का जानी कौन पतोह ना तेल दे दे, कचकचावइ बदे। अरे हमार भौजाई है, ना बतियाई तो कैसे बतियाई? अरे तो हम का करे? इनका सुना, इनका पतोहिया है ना, बहुत कहत नहीं उनसे, लतरिया उनसे मुस्किया के बतियावा ना उनके। कवन कहत रहल रे भतरा काटी, कवन कहत रहल रे? हमार पतोहिया देख के जरल है। हाँ। हमन देख के जरल है तोके? तोहई के देख के जरल है। और हम का दे, जब हम कमाई, हम बतिया ले ले वही बदे। आ गाँव भरे के बुराई करवावत हन अपने पतोही से। हाँ, ए अच्छा, देखा, ए बुढ़ऊ, कायदे से हमरे यहाँ आवे खो आया, और नहीं तो काल से गेट आउट। हमरे यहाँ नजर मत मिला। चला जा, चला, जा। ठीक। चाहे तो मन कसम मुरे दे मरी जा भगवती काटू। हमार बतियाल का तो बुढ़ऊ के तो दिन रात सटला रहल। का करी रे? बुढ़वन का मन राखे रही ले कि उन्हाने के जौन है कि कुल खुशी रहे, बुढ़वन जौने मर जाइए तो हमारे आशीष ही है। अरे बुढ़िया रहल, बड़ा मजा देत रहल। हाँ, देखा हो अब दुनिया से गए। हाँ, तो गाँव भर से बुराई करा, बुराई करावा। कवन कहत रहले, कवन के पतोहिया कहे, और के कही? पतोहिया का कही? हाँ। पतोहिया जौने में रहल, उहे जाना ला। जनती ना ओकर पतोहिया बाहर बुढ़ऊ का तो समझा देला, कदे बुढ़ऊ के इतना बुराई करावा, मत आवल करे घरे। अच्छा, बुढ़वा के? हाँ, तब का? अरे बुढ़वा आवाला तई गिरगिराला, तई से दे देला नून तेल जवन मांगाला। ओ, ए बूढ़ा। का रे? हमरे बुढ़ऊ से का बतियावत रहा? का बतियाई तो अपने बुढ़वा के बांध ले। हाँ? तो अपने बुढ़वा के बांध ले ना। भौजाई, भौजाई कह तोरे कपारे तो भौजाई है, देवर भौजाई है, कुछ भी करी हम। अरे हमारी माई, हाँ? हम तो जानते थे उनसे बच के रहल करा। काहे बच के रही रे? बताइबो ओकर कारण? सुना, अब हाथ बार पकड़ ले हैं तो जिन कहो कि तोर बुढ़वा पकड़ ले हैं। हाँ, ये तो ना। अरे देवर भौजाई है तो हाथ पकड़ ले तो का हो जाई रे? ई ना, अब हाथ गोड़ पकड़ ले हैं तो जिन कहो कि अरे तोर बुढ़वा ऐसन कैलस कि हमें धक मुरेर देहेस। अरे राम रे, तोर सोच के नेगेटिव अपने पास रख, जल्दी। निगेटिव की नेगेटिव? चाहे जवन हो अपने पास रख। हाँ तो गजब बात है। गंदा सोच है, गंदा में जाला। बुढ़ऊ के समझा देवल करा ना। हाँ, हमरे घरे की नहीं। हम केतना समझाई बुढ़वा के, वो बड़की जेठनिया के पाछे पड़ल रहत, जानो। दौड़ का वो हमरे बूढ़ा पाछे पड़ल, दौड़ का वो अपने जेठानी साथे ई छुछमाछर रे। ई छुछमाछर लूती हौ। एकर नेचर ना देखत है। नाही बहनी, सच्चा कहत है, हमरे बड़की जेठानी के चक्कर में रहत है। अच्छा। ऐसा जो देख तोर बुढ़वा का करे, बड़की जेठानी। बोलत रहलो, कहलो उनसे भौजी के न सटल रहाला, भाई, तो जेठनिया के लगावल तू? चला ठीक है, हम जात है। पहले ना अपने घरे दुआरे। अपने तमड़ी में देखल कर कि नमक चटक हो कि फीका हो, पहले अपन देखल कर। आन के यहाँ का पकड़बी ना तो काना ऐंठी देबे, जानी? बस, बाहर बूढ़ा बा। रंडो नहीं तो ये बतियावे लाए है। कहीं नहीं, ऐसे बुढ़ऊ कंजे सटल अरे, खुद मार खा लो रे। 10 मन से धुन में जाके मुँह मारो तो देसवा चोदी। वो का बतियाई रंडो? तो कहिले बुढ़ऊ के सटा जी, हम हो जाती घरे। घरे जो खाना वाना बन गया है, हाँ। तब तक सुन के बस फड़फड़ाइले हमरे लगे चली गई नहीं। अब का करो, चिल्लातिन गाँव भर तो आइब नहीं। चिल्लाए दो के गाँव भर, चिल्लाए के मार का उखाड़ ले रे, जो तई। चलो अच्छा, आवा घर। हाँ, एकर तो आदत हो। एक सबेरे से मुड़ गईले, काम करते काम एको फरियाद ना हुए। एक जब देखा तब बुढ़ऊ पता नहीं कहाँ घूमल करल, ना खाए के ना पिए के, सबेर हो जाए, चार दुआरे जाइए, अपने भौजिन के फूल के ललकी पियर की देखा बदे, बुढ़वा बुढ़ाई में सठिया लई और चल जाई। खाना पीना का ख्याल ना, अगर तबीयत खराब होई ना तब ऐसे हम पूछब बढ़िया से बुढ़ऊ के। ई नाई कहला ना कि खा ले, बस संझा सबेरे चाय चाहे एक गिलास चाय पी लेइहैं, बस चल देइहैं। ए पतोहिया। का बाबू? अरे तनी हमरो धोए देती। का बाबू? अरे का बताई, हम तो झौड़िया आई जात बाई, हैं? ये बतावा। ये लुंगिया का कुर्तवा धोए के रहल है। तो दे दे, धो दे, कहाँ घूमत है? अब न खैला न पीला, लेकिन बहुत कुछ अरे बनल का ना हो। बनौले ना है? ए बाबू हो। का? गैस खत्म हो गल, कैसे बनाई? गैस खत्म होलो? हाँ। बतावा, ये यहाँ के उपरियो तो ना देत मांगी ला त। अच्छा, उपरी मांगा कहे ला तो से के कौनो लगड़ी लूग जी गाय रख लेल होती। अच्छा। कम से कम दू चोत गोबरे हगत। अच्छा, ये बताओ बाबू, कबे सोझे अंगूरी से घिउ निकलाला? अब केहू के अगर मांगा जाइबा तो केहू देई? जब तक अगर अंगूरी टेढ़ न करबा तब तक घिउ ना निकलाला। तो कहती तो वह जाइत जौन गीतवा को वह गोरिया उठा लिया। गीतवा उतना दूरी है। हाँ। हई देखा प्रीतिया का हई, देखा अच्छा, है ना? प्रीतिया का? हाँ, हमार बात माना तो वो लेला खचिया, और जाके तू भरा, और हम लेके आवत हईला। और लिया के हचक के दो तीन दौरी घरवा में रख दे, और 2 हफ्ता का काम चला, ठीक है? चल, बहुत बढ़िया कहली। ना, तनी देख ताक के इधर उधर ही मत कर, रहीला जाई, हम बुढ़ाइयो मारे ना, इतनी हरामी है ना, कुल बुढ़ाइयो मारे बिगड़ जाई। चल, अच्छा, ठीक है, तो एक एक काल धोबी। हाँ, ऐसे ना, जा पहले तू लेके आवा, हम खनवा बनावत है, देहा तू नहाया, तब तक खनवा बनाई, खनवा तू खात रहा, हम धो लेबा। ठीक है? चल, देख, गोहरी का बनैबी, चूल्ही में जब तक 6 घंटा फूकबी, और चार ठो गोहरी सुलगाई के गोल गोल रख दे। अच्छा, बट्टी? हाँ। तोरे तो बस फूटी बाबू। अरे भाई, हम बहुत कुछ चबाई जाइला। अरे बुढ़वा के दांत बाए का मतलब। चला, ठीक है बाबू। हम जात है तब। ठीक है, हम जात है, लेके आई गोहरी। हाँ, जल्दी करिया। अरे, हम तुरंता गए लेके आए कि हाँ। फटाक से लेके आवा। बतावा, बुढ़ऊ के अब लेके अइहें ऊपरे, चला बट्टी बनाइब, चोखा बनाइब, दाल बनाइब, पेट भर खाब। अब हमार पैसा बची, दो तीन खाती ऊपरे अगर लिया देइहें तो 2 हफ्ता खाना बनाइब, अब बची हमार पैसा गैस के। चली देखी बुढ़ऊ गइलन कि ना गइलन, फटाक से पहले बर्तनवा धो लेई और देखी बुढ़ऊ हमार गइलन कि नहीं। ना गइल हो तो बड़की खचिया दे देई। ए बाबू, बड़की खचिया ले ला, छोटकी मत ला। जा बाबू के दे दे, बड़की खचिया ले ले जा। देखी, प्रीतिया देख लेई न त हमार जियब दुश्वार कइ देई, लेकिन का करी, पतोह एतना हमार निक हो, जवन कहिला तवन मान जाले। ले चलत ही गोहरी चोराई के, देखा कुछ देले कि ना देत। बस करी, ज्यादा न चोराई, नहीं त हमसे उठबो तो न करी केतना गोहरी। हाँ, कैसे बोलाए के उठवाई? हे भगवान, बताओ। अरे बाप रे बाप। हाँ, चलत हई। पतोहिया। हाँ बाबू। अरे थाम रे, जल्दी कर यहाँ। गौरा थोड़ी बप्पा रे बप्पा। बहुत गड़ू का? अरे बहुत वजन। कहो बाबू। हाँ, ले जल्दी। खचिया काहे ना ले गईला? अरे बड़की खचिया हमसे उठी? हाँ, भर के अगोरत रहे, आइलू। एतना क दिन बनाई वैसन करते। अरे ले चल पहले, आज एतना का काम चला। रतिया के चला बाबू, रतिया के हमहू तो दोनों मिला चलल जाई। हाँ, चल, ठीक है, चला। हाँ, ले जो है। धर देते। हाँ, धया। अरे, कौनो देखे न। के देखी? हमरे घरवा में के देखी? अरे, आजकल दीवारों के आँख हो। दीवारों का? और का, देवलियों के आँख रहल है। हाँ। कौनो देख लेइहैं ना, आग लगा देइहैं। का एक आदमी का, एक जने के ऊपर ही है का? पूरा गाँव भर के घरे में आ गए तो केकर के तोर देवरनिया न देखे। हमार देवरनिया देख के का करे? हमरे ऊपर डर का? देख ले तू चार जने से ना थी नाही। ऊ तो घर घुमनी है ये, हाँ। चुगलखोर है ये। जब तक ऊ चार घरे आग ना लगावत ना, तब तक ओकर खाना पानी पचत ना। खाना पानी? अगर दू प्राणी में अगर एकता रही ना, तो दू प्राणी के अलग कर दे। ऐसे में कहा। चाल हो, ये देख, तई लब से बनाओ, अब बड़ा गरम होत हो, हम बहरवा हई बैठे। को बाबू, दालो चावल बना देई? अरे, तू जवन बना देबू, तवन हम कुल खाए ले। दाल चावल बना दे तो नरम नरम बट्टिया दुइया ठे खइबा, नहीं दाल चावल अगर न बनाई तो बट्टी पाँच छह ठे घिंचबा तो केतना आटा साना। चला अच्छा, जौने बना दे तू, लेकिन तई लेट जिन करा, भूख के मारे हद काम से बोलात ना हो। अरे बाबू, तू बैठा, हम आवत है। चला बाबू, बैठा, बस तुरंत। बतावा, हमार बुढ़ऊ बेचारू गइले ना चोरी करके उपरी लेके ना हो, चली हम लब से बनाई, अपने बाबू खाना देई। अरे बाप रे बाप, ये देखा वो, चला गया ना, का जाने कहाँ से उपरी चुरा के लेके आयल है। कहा था कि जब जेकरे जांगर न रहे तो चाहे भैया ध्यान रहे कि और का तो ध्यान रहे। अच्छा, यह उपरिया बा हो, कहाँ गई गोरची मनी रखी? ओहो, यह उपरी बा। देखा कौने का पहले गाँव में बाजा बजा दा, देखी केकरे घरे के उपरी बा। ओकरे बाद तब हम देखाइब ना कि देखा यह, जब धीरे से हम नोसी आई, कहब कि देखा तहार उपरिया हमार बुढ़वा चोराइ के ले गया रहल, हमरे जेठनिया के देले रहल। और गरियावत जिन जा, चुप मार के जा, हमरे देखा वही हमरे जेठानी के चूल्ही तर रखल है। अब ऐसे ऐसे कुल मार पका देबा, ओकरे बाद अइहन जेठान जौन हमरे पाछे पड़ल रहलिन ना, अब हम उनकरे पाछे पड़ब। चल भाई, उपरिया के लेहले रही पहले। बतावा हो, कुल तो हम उपरिया सरियार, कैसे गिरल उपरिया? कौनो हमार उपरिया चोराए हैं का रे? सही में लगत है ना, ई कौनो बगले के जरूर चोर, कौनो चोरौती ना है। इन्हने के अटत तो हो नहीं, खाली हमरा ऊपर उठा ले, जब देखा तब उठा के ले चल देइहैं। एक दिन हैरान तो हमके ज्यादा हो सकला केहू होलका में फूके भी दे लई गेल। बाकी आजो चोरी भला, तो कवने के बिटिया रही ले, रड़वा के, छिनारी के शरम ना हमार गोरी कुल चोरा ले गई। बतावा हो, हमार कुल धीरे धीरे ऊपरे कुल खतम। इतना हम जो, कैसन बहिनी? कैसन बहिनी, कैसन? अरे बहिनी, पता नहीं कौन रहा हमार उपरिया चोरा लेके, इतना देखा वहाँ गजले रहे। कौने के ना आया, आटा तो रहल चोरा लेके। पता नहीं कौन ना ओकरे हैया चोदले रहल है। आय? ओकरे लौकल ना, बता बेचारा। पूरा देखा, देखा ये गजले रहे, फिर देखा इधर गजले रहे, है देखा बोलिए, पूरा उपरिया का भोगल हो गए। बताओ, ठंडी पाला मनई कैसे कैसे पाथत बा। हाँ, ठंडी में हमार ठूठ उठ के ताप ताप तो हम गोहरी पाथत रहे हैं। तब बतावा, कैसे हम जानत ना है, हम ना पाथत है बहिनी, हम ना जानत है तो गोबर तू का। पाथो तो ओकर हाल जानबू ना, ठंडी में हम इतना गोबर गील हो जात, हमार सारे के आधा मट्टी आधा राखी मिला के तो पाथ के करत रहे हैं। ई बतावा, का? कैसन, एक चीज देखाई, चिन्ह लेबू? अगर देखाइबू तो काहे ना चिन्ह ले बहिनी, अगर केहू आपन चिन्ह ना हो, अरे माई रे माई, हमार गोहरी पूरा। अगर देख लेते तो उनका हम कायदे से बनाना आई था। ई ना ज्यादा, अब तो जौन भल तौन भल। अच्छा, ई बता, ई तोहरा है? अरे बहिनी, ई तो हमारा गोहरिया है बहिनी। ई गोहरिया तू पइलू कहाँ हो? हम पाए हैं एक दर बहिनी। कहाँ पाऊ बहिनी? पाए हैं। अब कह दे तो नाम जाए के लूस देबू हमार। नाम लूसा का तो उतार लेब हम। हाँ? तू बतावा खाली के ह। ई नाम ना बताइबू। नाम ना बताइब त। ए बहिनी, बता देबू तो जानत हऊ, बड़ा खराब हो जाए हमें पता है कि गोजी डंडा चले लगी। हाँ, तो? तू खाली बतावा। हमरे बुढ़ऊ चोराई के ले गए ना, वो बड़ बुढ़वा मोछिया हवा? हाँ। अरे मोरे माई हो। कैसे तुराने गाय? हे बूढ़ा। का रे? हे देखा, गोहरिया हमार चोरा ले गेल है। का हुआ? और बुढ़वा। बुढ़वा का करी बहिनी ऊपरी? आ? बुढ़वा का करी तोर ऊपरी रे? तो ओकर पतोहिया पासा ओकर हाथ में कथा लगल ना, ओकर पतोहिया बीत के लाई गेल बुढ़वा। हाँ, तू बुढ़वा बड़ा सीधा साधा बहुत सीधा देखा, ये चोर बतावत हन का झूठ बोलत हन? ए, हाँ, अम्मा देखे हमरे बुढ़ऊ चोरा के ले गेल है, वो जेठनिया के हमरे दियत रहन, देखा हल्ला जिन करत जाओ कि हम ही बताए हैं। जानू? अच्छा, तू बतावा हो। चोरा के ले गेल हौ? हाँ, तोहार देवरवा जो ना खियावत पियावत रहू। इतना हम मेहनत करके हम खियावत रहत गइलू, झगड़ा लगाई के मार मजा ले लू। अब बेचारे के नाई आटत है तो चोरा चोराई के बोल ले जाता। ए माँ, वो आटत ना तो हमरे घर वाला लौकत है। का जानी रे, झूठ कहा तो सही कहा। हाँ, तो है गोहरिया देखा के कर, है गोहरिया मिलावा, मिलावा, देखा के कर गोहरी है। करे, ई एम्मा ओरी छपल है, ई मोट हाँ, छपल। तार है, अंगुरिया माना लौकत है। मतलब तो बुढ़वा के छपा, हाँ, नापा। हाँ रे। नाप ला, इहो नाप ला। ए अम्मा, सुना पहले। सही है, ई। हम चला नहीं ओकर लगे। आज हम बताए तारे से। सुना, वही हमरे जेठनिया के राखे है बुढ़वा। जेठनिया के रख ले? अरे जेठनिया के रख। हाँ, हमसे लगत ना है ओकर। समझू, हमसे डर लागत। तब हो जेठनिया के रख ले, तब हम कहे कि हमेशा का वो ले जा, ले जा देला। अच्छा, अपने पतोहिए के? बतावा, ऐसन बुढ़वा पर पतोहू के रख लेत बा, अब का? अरे हटा बहिनी, टढ़िया। ए, हो, के हल तू ना जनबू निके। अम्मा, तोहार मचम्मा हम हाँ, अम्मा मुआ दे। तोरा उ बुढ़वा के लेके भाग पहिले, उलट पलट भाग पहिले। बुढ़वा मरू जाई, कुछ दिन में चलत है, आ तू सब आवत जने कहीं की गल ली। हाँ, तू जा, तू जा, हम बताई उनके, हम आवत उनके लगे ना। बतावा हो अम्मा, हमार गोहरी, हम बताए, एक तो अपन नान के लइका छोड़ छोड़ के मार के ठंडी में गोहरी पाथत है। जो ऊपरी लेके जो देख, जाने चुल्हिया तर धरे होई ना। चुल्हिया तर लौका, हमका उखाड़ के मारब हम। हाँ, देख चुल्हिया तर कत्तो कोने तरे पहले जहाँ जहाँ देखे कौन, पहले देख ले। हाँ, ओकरे बाद मिलाए ले। हाँ, मिलाए गोहरी तब उनके हम बताओ, हाँ, चलो ठीक। आज उनकर बुढ़वा का बुढ़ाई खराब कर दे। इतना खराब कर दे, हम कहूँ, समझो नहीं। देख ले हूँ। चला, मजा आया। देवरानी जेठानी टुकुर टुक होई। और हम अपन मजा ले। अब राड़ आई लाइन हमरे यहाँ तैसा बुढ़वा तैसा बोल दे तो कहा शंका करत है। ओना का हम बताई, गरियाही के मन करा, लेकिन का गरियाही, अब हम देश दुनिया सुनी है कहीं कि बुढ़िया गरियावत है, लेकिन मजा आई। जरा, अब तो हमहू तू चूड़ी चढ़ाऊ, हे रे, तोर चढ़ावत, हो रे, तोर चढ़ावत। और हाउ, हाउ, हो तारा जा, चला, मजा आया। हे बाबू। अरे का पतोहिया इतना लेट कर देली, चाय लियावे में बताओ। ए बाबू, हाँ, एक तो गैस ना रहल ना, चूल्हियो पर। अरे तो गैसवा ना रहल तो गोहरी तो चोरी करे, अब का करी? कैसे गोहरी जा रहा था, धीरे धीरे सुलगी ना, और सुलगल है, जब आग होला तब ना चाय बनाए है। तो चला, अच्छा ठीक हो, हाँ। चला ठीक है बाबू, जाते ला हम बट्टी उट्टी बनाओ। चूरल ना हो का रे? पका रहा था, ऐसे कम्मा पकल है। हाँ? हे बुढ़ऊ, तू हमार गोहरी उठा लीला घर में से? करे हमार चहिया गिरा देहली, अरे। गोहरी के चाह बना बना बुढ़ऊ ढकलवावत हऊ, आ? अच्छा, ई बतावा, अब पुरानी और हमार बुढ़िया तोके कैसे माल? तोके कैसे? बुढ़िया गरियावत ह? ए बे देख, गोहरी कुल उठा लियाल हन बुढ़ऊ। ए, तो तोहार के कहले से कि हम गोहरी लियाल है? अब के कहले था? हाँ, के कहले से? जे देखले ते कही। कौन देखले रहल? कौन कहले था? पता तो तुम्हार गोहरी लियाल कि ना लियाल? नहीं, हम ना लियाल है। ना लियाल है ना? नहीं। कहाँ देखा? पूजवा? कौनो निशा? कहाँ था दे वो सबसे ना मतलब बहनी, वो अपने हमसे खाता, अपन कमात खात है। हम देखा, वो सब बुढ़ऊ अपने कम से कम बुढ़ऊ के लाज रख ले होता, तू गोहरी उठा लिया तो कैसे तू उठा के ले ला हमार गोहरी? तू देख ले, हमरे बुढ़ऊ अरे, ये बता। का बुढ़ऊ? ता का चाहत है? का चाहत है? हाँ? आग लगाउनी रे, बैठ। बैठ। बैठ, ठीक है। बैठ जो देखी तोर सकलिया। हम ना लिया। तो हम कहली पूजवा कहले हमसे। ए बुढ़ऊ सुना, जब तू परिया इनका चोरावत रहा, हाँ। तो हम पछवा से लखत रहे। अरे तोरे लाज शर्म ना लगत हो? कहीं 10 मिनट बर्दाश्त ना कर लेली? रह गया बात ना, जब तू इनके देत रहला उपरिया ना, हाँ। तो हम खुदे पछवा से देखत रहे। देखा, ये ले गए, लाग लगाए देले। हाँ। ऐसा ना बहनी ना ऊपर तक। ए, देखा, आवत रहे वही रस्तवा से। आज देरानी जेठानी में कटर दुम करत बा। अरे बहनी, हमरे देरानी जेठानी में ऐसे चला। हाँ? हाँ, तो ऐसे आग लगावत हो? हाँ। तू तो जे बता दे, तू आग लगा दे। अच्छा, ये बतावा। पहले जे बताते आग लगा दे, तो पहले सुन ले। अगर तोहरो लाज ना लग, बुढ़वा भेदो। चला है, पहले ए, बताइए, सुन। दू ठो ऊपर ही ले ले ले। तो भाई, ऐसे अरे, हम कहते हैं, काहे मर के जा, तू हमारा चला है, घर में 10 रुपया देना है। चला, हम 10 रुपया हाँ, 10 रुपया ले, हाँ। जैसे लेके आल, वैसे ले जाके पहुँचा आया। हमारे घरे। चला, अच्छा, जा। चल, लेके जा, पट्टी लगा देली। हाँ, तो खरीद के लिया के पहुँचा। हाँ, चला। हाँ, काहे हो मुझ के मरिया? आवा तो हो के मार ले, ऊपर में मरिया। आजकल देरानी जेठानी में ना आग लगा, आग लगाए के मार सुना, माना जी, ठीक है, अरे, दू ठे गोहरी ले ले आए, का बुढ़ऊ बताई? एक तसला गोहरी लीला, दू ठो गोहरी लीला तू। दू तसला? रहला बहिनी। हाँ? पाँच ठे गिन के रहला। तो बढ़िया हमसे मांग ले तो बढ़िया से। पूरा नियारा ना देते पतोह से ऊपर ही गोहरी मांगा। काहे ना, अगर चोरा लियन तो कितना नाम खराब बनता और बल के ना हो। अच्छा, ई बतावा, ले ही लेना तो कमर कहीं तो रहता। हमार बुढ़िया इतनी गरिया तो पूछा, दुआरे बैठ के इतनी गरिया, भगा ना सब। अरे, तोहार बुढ़िया हरजाई हो, देश कमाई हो, तोहार बुढ़िया हो तू। हाँ। चला अच्छा, ए, जा ले ले अपन गोहरी के पैसा। पहुँचा दे। हाँ, जा लू कि नहीं। ऊपर ही दे दे। बड़की आई हो। जा, हाँ? का उन्होंने जिन जाए तो उन्होंने खाए के ना ए पतोहिया, चलता घरे में, हम देखत हई। चल, हाँ? तोहार ऊपर ही दे दे। ए भौजी, हमार ऊपर ही पहुँचा। एके लिया के जो, हाँ? लोग लिया के हटा यहाँ से। चल, हमरे दुआरे चढ़ के आई, मार करे। अच्छा बुढ़ऊ, तू क्या गोहरी चुरा लिया हुआ तो तू भी मार तो, अरे जाए तो बहिनी। अच्छा, जा। हाँ, तो का तू पुरनिया लाज ना, अरे गोहरी चल, खा लिया ना। ऊपर ही लेबू, हम एक ऊपर और तोरे घर पहुँचा दे। हाँ, ऊपर और पहुँचावत नहीं, भौजी, नहीं तो उन्हें भौजी, देख हमसे कितना प्यार करेला। हाँ, तो भौजी, तू हाँ? क्या करे है? अरे जा दे देवर। ए, दे दे भौजी। ठीक कर ले, हाँ, जा। हम जाते ओकर ऊपर ही दे देब। हाँ, दे दे। हाँ। बतावल, आजकल का जुग जमाना ऐसन जरत हो कि केहू के देखे ना चाहत हो। चला जा, तोहर सबके गोहरी हम देखी।